अरे मोटकनो, जितने तू बुढ़ात बाटियो दादा, उतने और सुंदर होए जात बाटियो। हमार तो यह मना कहत है कि यहीं बैठा रही, तुहें देखा करी, कुछ करी धरी ना, इतनी तू हमें नीक लागत ही। अब हम तुहें बहुत मोहाई थन मोटकनो, तू तो हमार करेजा है, करेजा। हर घरी हरी हरी लागेलू, ओ सोना शरीर में परी लागेलू। तू तो हमरे ही जान बाड़ा हो, ओ राजा हमरे ही प्राण बाड़ा हो। 60 बरस, 60 बरस के होई गइन बड़े जने, अबहियो इश्क लड़ावत हइन दूनो जने। अरे हे हमार झिनकुआ के अम्मा, हम का कही, तू ऐसन हमरे जेरा प्राणवा में बसी बाटियो ना, तुहे हम का का लाई के ना दई देई। देखो तोहरे खातिर कुछ लाए बाटेन, पसंद आवत है तुहका कि नाही? देखो झिनकुआ के अम्मा, हम तोहरे ताई झुमका लाए बाटेन, तू एका पहिन के देखइबू तो औरो सुंदर लगबू एमहा। सही कहत बाटे, बहुत सुंदर बाटे दादा, लेकिन जब तू एका अपने हाथे से पहिनाए देबो ना, तो हम और सुंदर लागब, खूब सुंदर लागब एमहा। बहुत सुंदर लागत बाटियो मलकिन, हम डराइत बाटेन, आज कहूँ हमार ना नजर लागी जाई तोहरे। अच्छा, अब हम ऐसने देखा करब ना तुहका, तो सही में नजर लागी जाई हमार। अब हम चली थन ऑफिस, कामे पे अपने। ऐसे कैसे जात बाट्यो दादा उपासे, भूखे प्यासे? आए, आपन टिफिनिया तो लिहे जाओ, हम छोटकी का गोहराई थन। अच्छा, तब बड़े जने कमाए कमाए लावे, गहना गुड़िया दिए मोटकनो का, घर के खर्चा एको पैसा ना दिए। हमार मर्द कमाए और घर भरे का खवावे, खर्चा उठावे, और हम कलझी देख देखी कुल, और मोटकनो मजा मारे। ए छोटकी, छोटकी, टिफिनिया पैक कइ लाओ अपने बड़े जने के ताई। जात बाटे तोहरे जेठ जी कामे पे। हमारा मर्द काम करे जात है, ड्यूटी करे जात है, लेकिन एको खुराक खाना नहीं ले जात है। अपने मर्दे खातिर हम नहीं बनाई और ये मोटकनो के मर्दे खातिर हम चली रोज खाना बनाई, रोज घिउ पतोड़ के दियो। मजा मारे गाजी मियाँ, धक्का सहे तो के। अरे नाही मलकिन, आज हम खाना वाना नाही लई जाबे। उ काव है ना, आज हमरे पेटवा में तिनची गुड़गुड़ होत बाटे, खाए वाए के इच्छा नाही कहत बाटे। देखो, जो तू खाना नाही लई जाबो ना, तो हमहू खाना नाही खाए पइबे। हम सोचबे कि हमरे मालिक खनवे नाही लई गए बाटे, तो वे का खइहें, तो हम कैसे खाई दादा? यही से हमरे नाते, हमरे नाते तू दुई रोटी लिहे जाओ। ठीक है भाई, जब तू इतना कहत बाटियो, तो हम लिहे जाइत बाटेन। तोहर जुबान हम कैसे काट सकी थन? ठीक है भाई, मंगवाओ रोटी। अरे ए छोटकी, ले आओ, ले आओ अपने बड़े जने के खनवा, टिफिनिया पैक कइ लाओ और बढ़िया से तिनची घी पटोर के लायू। हाँ, रोटी में से घी चुअत रहा, चुअत। कहो बहिनी, इनका मर्द हुए ड्यूटी जात बाटे, कमाई के लावत है, इनका दियत है, तो रोटी बनाई के इनका दिए का चाही कि हमका दिए का चाही? हमार मर्द तो एको रोटी लेऊ नहीं जात है ड्यूटी पर। हमरे एक तो एक जने बौराहू बाटे, वो होटले में खात है, होटले में। और जानत हयू, यह बड़े जने टांग अड़ाए दिहिन, नाही तो जोन नौकरिया ये पाए है ना, तो हमार मर्दा पाए होत। ई जोन तनखैया ये पावत बाटे बड़े जने, उ हमार मर्दा पावत। जोन आज रानी बनी मोटकनो बैठी बाटिन ना, तो ऐसे हम बैठी होई। लेकिन बहुत, अब बहुत होई गए दादा, ये मोटकनो नाही कहतिन कि हाँ, हमार देवरनिया इतना मेहनत करत बाटिन, तो ला कुछ यहू के अगवा बहाए देई, खुश रहाए जोने। लेकिन नाही, अब नाराज तो नाराजे। आज ऐसन रोटी हम बनाए के दियब ना, ऐसन रोटी बनाए के दियब कि याद करिहे मोटकनो जिंदगी भर। और घी चबोरी नाही, जौन चीज हम चबोर दियब ना कि हाँ, कल्याणे होई जाई बड़े जने के। अरे मोटकनो, तू झूठे छोटकी का परेशान किहे बाटियो दादा। हमार नाही मना रहल है जाए के, हमरे पेट में तकलीफ रहा, लेकिन तू मनतू नाही। जब तू कहत बाटियो तो तोरे कहे पे लाई तो जाइत बाटेन, लेकिन देखो, भुखिया लागी तो खाबे, नाही तो नाही खाबे। लियो हो जिज्जी, बड़े जने के टिफिनिया। हाँ लाओ छोटकी, खाना लाओ। हम खाना लई जाबे नाही रहन, पेट में गुड़गुड़ रहा, लेकिन दुइया रोटी चाहत रहा, दुइया रोटी रखी हुआ है ना? हाँ बड़े जने, दुइया रखे हैं और बहुत बढ़िया से घी पटोर दिहे बाटेन। लियो खाना। अरे हे जी सुनो, खाए लिहो खनवा, ई नाही कि पेट में गुड़गुड़ बाटे तो खाबे ना करो खाना। हाँ नाही तो। तू टेंशन ना लियो बिल्कुल, हमार इच्छा करी तो हम खाए लेबे, नहीं तो घरे लौटार के लइके आइबे, यहीं खाए लेबे। जाओ बड़े जने जाओ, आज हमरे हाथ के बनी आखिरी रोटी खाए लियो तू। तो हम चलित हन मोटकनो। ला ला ला, परी लागेलू तू। हमार मेहरारू एतना सुंदर बाटे कि हमार जीव हरदम मेहरारुए में लाग रहत है, हरदम। अरे छोटू, आज ये जुनिया कहाँ तू घर के ओरी रुख किहे बाटेउ, आय? ए भइया, का करी, बहुत तगड़ा भूख लागी बाटे और आज पता नहीं काहे का होटल बंद बाटे और खाना के टाइम होइ गए बाटे, जनते हो, तो हम घर का जाइत बाटेन, जाई घरे खाई आई दुई रोटी, तो वही लागे फिर आई। ऐसे होई जब होटल के भरोसे रहत हो, घर से खाना नहीं लौते हो, आय? होटल कहियो बंद होइ जाई तो उपासे करे का पड़ी जाई। अब तू घरे चला है, 1 घंटा लागी तुहें जात, 1 घंटा लागी आवत, 1 घंटा लागी खात पियत, कौनी टाइम तोहार ड्यूटी रही? ऐसे काम करबो तू, तब काम से, ऑफिस से मालिक निकाल दिहे तुहका। तो एक काम करो छोटू, आज हमरे पेट में गुड़गुड़ बाटे, हमार खाए के इच्छा नहीं कहत है, तो तोहरे भौजी के जिद पे हम ले आए बाटन खनवा, लेकिन हम खाब नहीं। लियो तुहिन खाए लियो। पेटे में गुड़गुड़ के नाते से खाना हमें मिल गए बाटे खाए का, नहीं तो भइया हमरे रोज सफाचट कइ दियत हैं टिफिन। ला भइया हम खाई लेई, हमरे तो भूख ही लागी बाटे। ए भइया, हम सुनित हन कि तोहरे रोटी में बहुत घी लागी रहत है, तो आज हम घी वाली रोटी खाई लेई, कहूँ हमरे पेटे में न गुड़गुड़ होइ जाए दादा, आय। अरे छोटकउआ, खाए ले बाबू, तोहरे मलकिनिया बनाए के दियत है रोजे हमका, और आजो वह बनाए के दिहिस है, खाए ले खनवा बाबू। अरे भइया, एतनी घी लगाई रोटी खात हो दादा, लेकिन आज तो रोटिया में कुछ गजबे स्वाद है, पता नहीं कौन मेर के लागत बाटे। ए भइया, एकर कुछ अलग मेर आवत है स्वाद, कैसे तू एका खाए लियत हो दादा? नहीं तो हम रोजे खाइत हन, बहुत मिठात है रोटी, बहुत बढ़िया लागत है। आज तुहें कौन मेर के लागत बाटे दादा? तोहर मलकिनिया तो बनाई के दिहिस है हमका, चाहे जौन हुए। आह, आह, ई का होइगा दादा हमरे पेटवा मा? बहुत पिरात बाटे दादा। आह, आह, ओह, अरे बाप रे, अरे मोरी माई रे, आह। अरे बाप रे बाप, बहुत पेटवा में जलन होत है। हे भइया, ई रोटिया में का मिलावा रहा दादा? खाए लिहन, पेटवा में हमरे जैसे आगी बरत है, आगी। आह, बहुत जलन होत है, जैसे लागत है अब्बे पेटवा फाटि जाई, फाटि। आह, आह, आह। अरे बाप रे बाप, ई का होइगे हमरे छोटू का दादा, हमरे छोट भैया का? ई रोटिया तो हमार भैया बनाए के दिहे रही, हमार भैया के मेहररुआ। का होइगे दादा? ए हमार छोट भैया, तुहे का होइगे? उठो, उठो ए छोटू, ए हमार बच्चा, तू बोलतो काहे नाही? तुहे का होइगे? ए भइया, उठो भइया, ए छोटका भइया, उठी जा बाबू। अरे बाप रे बाप, ई हमार छोटका भइवा तो ससुइयो नहीं लियत बाटे दादा, सांस एकर बंद होइगे। अब हम का करी, कहाँ का जाई? ई का होइगे हमार छोट भइवा, का होइगे दादा रे दादा? ई रोटिया खाते भरे में का होइगे तुहका हमरे भइवा का? अब कौन मेर इन्हें लाद के हम लइके चली घरे दादा, कैसे सबका कही? अरे ओ हमारे छोट भइवा, इतनी दूर से हम तुहें लाद के लइ आएन, तू ना हिलेव ना डोलेव, तुहें का होइगे दादा? अरे ए झिनकुआ के अम्मा, अरे ए अम्मा बाबूजी, ए छोटकी, जल्दी आओ जल्दी, ई देखो छोटू का का होइगे। अरे मोरी मइया, ये घरे से नीक सूख गए, इन्हें का होइगे दादा? ए भइया, का होइगे हमरे छोटके बेटउआ का? का होइगे दादा? अरे अम्मा, यह तो हमरो समझ में नहीं आवत बाटे दादा कि इनका का होइगे। हम यहाँ से कामे पे जात रहेन, ये वहाँ से लौटा रहे, इनके भूख ही लागी रहा और आज होटल बंद रहा, तो हमरे पेटवा में दिक्कत रहा। हम खनवा घर से लइ तो गएन, लेकिन खाबे नहीं रहेन, तो हम कहेन कि ए छोटू, ये टिफिनिया के खनवा खाए लियो। तो यह टिफिनिया के खनवा जौन हम घरा से लइ गए रहेन, यह हमार छोट भैवा जैसे दुई कोर खाइस दादा, तैसे पेट चिल्लाए लाग, पेटवा में जलन होत है, पेटवा में जलन होत है, तैसे गिरा हमार भैवा भड़ाक से और मुँहा से फेचकारी निकरे लाग ददई, पता नहीं का होइगे। अही रे मोरी मइया, घर के खाना इनका सूट नहीं किस ददई, ये बीमार होइगे। अही रे मोरे दादा रे दादा महतरिया, हम खुदे अपने गोड़े पे कुल्हाड़ी भरनी वैसी भरनी। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।